अरे बाप रे, अब तनी मूड ठंडान। ई कहाँ हम आइ गए गाना गाउते चक्कर में यहाँ हो। अरे बाप रे बाप, हम तो अब गाँव बहुत घूमे बगिया, अब चली थे घरे भैया, अब साग न खाबे। अरे बाप रे, अरे बाप रे दादा, गोड़ टूट गया रे दादा रे, गोड़वा चढ़ा दे। मर गयो। अरे दादा, तो हट जाओ, हट जाओ, ब्रेक लगा, लगा रहा तू का। अरे लगा, लगा रहा तू, ऊपर से नहीं चिल्लात हो, हैं? तू कॉलर केके पकड़े हो यार? जहाँ तेरा कॉलर के पकड़े हो? तू ससुरार जात हो, लहंगा खवा नाहीं खाए हुए, तो का हवा में हमें मार रही हो, गाड़ी चढ़ा दे हो, अतना तेज हवा तो हम का करी यार, हम तुमको बता, हट जा, ब्रेक नहीं लागत है, लेकिन तू तो बीच में घुसे आए हो, रुका रहा, तुहे बताई थे, रुका रहा, रुका रहा, बहिन हम बुलाई थे गाँव वाले। काहे तू काम में मार करबे आओ का? हम मार करबे करबे, तू हमार गोड़ चटुआ है कि तो हरजाना भरो, जिकर जुर्माना दियो, दवाई का कराई हमार? तो हम तुमको कही तो ब्रेक नहीं लागत है, हट जाओ, लेकिन बीच में आओ तो, आओ तो खड़े आओ। ब्रेक नहीं लागत है तो तेज काहे चलावत रहे हो? धीरे चलाओ तू दादा। दिल्ली तक पहुँचे, दिल्ली तक हमार। हाँ। हाँ। तब दिल्ली तक पहुँचे तो हमार बम्बई तक पहुँचे, मोदी के घर तक, जाने हो? रुपया तू का भर न दिया भाई, हम का बात करता हूँ? रुपया कस के न दिया हो, तू हमार गोड़ तूरे भाई, अब हम बलाई थे अपने चाचा भैयन के यहाँ पे बलाई थे, दिया। बोलो यार, तुम जानत नहीं हो, कितना पहुँचे हमार? कहाँ जानी थे तुम्हें, कहाँ जानी हम? काहे? तुम्हें जानी थे तू एक भिखारी के औलाद हो या देखी थे, ब्रेक नाई बनवाए पाए हो, तू के अवतार, कौन पावर है तू? फॉर्च्यूनर से चले वाले इंसान के आदमी आओ का? अरे, यहाँ विधायक, सांसद हमरे यहाँ सुबह सुबह हमरे यहाँ चाय पी के जात हैं, तो का बात करते हो? हमका नहीं जानते हो तू? कुल बहल्ला हमरे यहाँ खात हैं, हमरे तोरे विधायक से ज्यादा पावर बहल्लन के है, योगी के आदमी हुए सब घूमे। एक फोन करब हमरे विधायक के, पूरा चेला चपाटी के गैंगस्टर सब सब आए और तुमको उठाए ले जी हैं ऐसे नहीं। गैंगस्टर आई कहा? हाँ, तब का? हमारे होम मिनिस्टर अभी यार, तुम बार बार मरते का है यार? अरे घर में जौन मिनिस्टर पाले हन, होम मिनिस्टर से ज्यादा पावर उ रखा थे। का है? तू ना जान तो हमरे विधायक का। हम जानी थे, जानी थे, सब चोरवे भरे हैं तेरे गउँवा में यहाँ। तेरे गउँवा में बाजी गए हम देखा रहा, पूरा चोरे चोर दिखाना पूरा यहाँ से लेके हुआँ तक। तो हमरे गाँव चोर भरे हैं, तोरे गाँव कौन सा शरीफ बचे हैं? तो अब गैंगस्टर पाले हो। अब हम मारे जाए तो बता दीजिए अब हम। तू हमें का खाए मरियो? जवन साग खाए हन गर्मी जी है खोपड़ी में, तो खोपड़ी पे उड़ा देबे, जान लियो तू। क्या? तो पैसा दे दो, हमार गोड़ ठिकाए जाए और हम जाई दवाई कराई ले। दवाई? जाने हो, हमार गोड़ ना ठिकाई तब तक तू जान ले, पैसा ना दे हो तब तक। बस अत्ता जान लियो, हमें रुपया दियो, हम जाई थे दवाई लेबे। हम चच्चा का फोन करे जाई तो बता दी। चच्चा का फोन करो, चाहे मामा का फोन करो। चच्चा हमारे विधायक हैं, बताई तो कहीं उठवा ले। विधायक का बुलाई लियो, बुलाई लियो विधायक का, हम पैसा दियो, दवाई करावे, हमार गोड़ टूट गा है। पहले तो हमार कॉलर छोड़ो, हाँ। मेहरू हमार तैयार बैठी हो, का लावे जाए का है। मेहरू चाहे तो आवे, चाहे कहूँ भाग जाए, हमसे नहीं मतलब है। हमें रुपया दियो, हम दवाई कराई ले, तब तू कहूँ जाइए हो, हमार गोड़ पिराए लाग है। अरे यार, यह देखो यार, इधर करो उल्टवासी आया। उल्टवासी ना आई। अरे, हमें मेहरू लावे जाए का यार। ई कुछ नहीं, ई मुट्ठन पूर्वक बगिया होय, मुट्ठन पूर्वक बगिया में जे आई, तिके मुट्ठा में कॉलर पकड़ा जाई तो और पैसा लीन जाई। गाड़ी हो जाए, जेके गोड़ तूरा जाई। तो गोड़ तूरा जाई तो हमरे इके दवाई कराओ कि तो तोहार हम गाड़ी तूरा, तोहार गाड़ी अब इनका तू डरबे, ये चढ़ी काहे हमरे ऊपर? हमरे गाड़ी में ना मारो, दहेज के गाड़ी है, दहेज के। तो दहेज के गाड़ी हो, नाय गाड़ी में भसोट रहा, ब्रेक बनवावे के तो काहे ले लियो? साइकिल मांग लेतू ना, ठेलिया ले लेतू, कहूँ ऐसे बैठे घूमती वैसे। अरे भैया, अगले साल देहो भाई, तब सेकंड हैंड ससुर लखनऊ से लाए तो बहन ना हमका। लखनऊ से लाए चाहे बम्बई से लाए, एका बनवाई, बुढ़िया लिया घूमत हो। मार तो यार, दिल पर चोट लागे, दहेज की गाड़ी पे मारा दिल पर चोट, दिल पर मारो, इस पर तो चोट ना लागी, काहे चोट? अच्छा, अरे बाप रे, दौड़िया रे भैया, मारा रे नमका रे, हमका तू गिराइयो तू, हैं? हमका गिराइयो, हमका गिराइयो दादा, अरे दादा रे। भैया, मारे वाला बता दी। गोंडा के हम रहे वाले हो, तू बहराइच से आए, हमरे ऊपर दौब जमावत हो, हैं? ये नदी वही पार तोहार बहराइच दिखात है, और तू गोंडा में आया, गुंडन से गुंडई करत हो। जानत नहीं हो हमका, तू मारत हो, तू का हम जानी थे, तू का हम जानी थे, तू कहूँ कोनो भैंसी का दलाल होबो। नहीं। हाँ, तू ओकर दूधे का मलाई चोरा बेचवावत होबो, मलाई बेचवावे वाले दलाल होबो। छोड़ो, कॉलर छोड़ो, कॉलर छोड़ो। तू बुलाओ, जेका बुलावत हो, बुलाओ, बुलाओ, केका बुलावत? नहीं, हम, तुम बुलाओ, हम तो फोन करबे करबे, पहले तुम बुलाओ। तू बुलाओ, तब हम बुलाई। अरे, हम अकेले बहुत ज्यादा हैं, बुलाओ पहले। तब मिला लियो, फोन मिला लियो। तू मिला लो फोन, हमहू मिलाई थे बंदन का। देख लो, लड़ाई कई लेवा, तू लड़ाई कर जाओ। भाड़ में जा, ससुराल, ससुराल में हर ना ले करो, खपड़ी ना ठीक है, चलो, वहाँ जाओ, लाइन मिलावे दियो। झगरू, हमार बात ध्यान से सुनो पुतऊ। आय, हमें मार दीन एक जने गाड़ी से, जौन हमार हियाँ गोड़ जौन मेर का चोटाए गा है, जान पता है टूट गा है पुतऊ। चले आओ यहाँ, हम ना चल पाइत है, आओ हमें कौनो मेर ले चलो। और चार जन का बुलाए लायो, लाठी लइके, जौन इनके गाँड़ तूरे खा, इनके गाँड़ के गूदा निकरवाए देउ कुल। ये बहुत बीडीसी विधायक बतावत है हमसे। जल्दी लइके आओ, चार बहलन का बुलाए के। का कहत हौ? अरे हम कहाँ घूमित है, आएन ना है, तनी के खेत खरिहान देखे, या चले आएन मुट्ठन पुरवा क बगिया में, आवा हमार गोड़ तूर दीस। तो कहे कालर हमार पकड़ लीसे, मारिसे मुट्ठा ही मुट्ठा। जाने हो? कुल हमार यहाँ घूसा मार के आती बहिरी आए लिया तो रहा, कौनो मेर से नहीं छोड़ा के भागे ले, फोन लगावा है तोरे टी, जल्दी से आ जाओ हमार भैया, नहीं तो हमें मार डारी। जाने हो? का बतावत हो, बिलाक मा हो? अरे बिलाक मा हुओ चाहे पलाक मा हुओ, जाने हो? जल्दी से निकर के हुआँ से आओ। और यहाँ बतावत रहे हो काल रात कि 1 किलो मुर्गा और 2 किलो बियर तुहें पियावा है। यहाँ बतावत रहे हो तोरे खती जान हाजिर है, चाहे जब हमार मांग लियो हम दे देबे ऐसे निकार के। रुकिए। हैं? इनका आज हम बताइत है, आज हम ससुरार जाते हैं, ससुरार ना जाए दिन, ये आए के रास्ता में इनके दादागिरी दिखावत है। रुको लगाई दे, शाहबाज भाई फोन लगाइत है। हेलो शाहबाज भाई, अरे कहाँ हो यार भैया, यार जात रहे ससुरार, मेहरुआ के लावा यार। एक तो पता नहीं कहाँ से तो मरेला बकरी एक ठो आए के सामने, हमरे मोटरसाइकिल सामने आए के लेट गवा यार। ओके ऊपर तो गाड़ी चढ़ गए यार, तो मारे तो धमकी उमकी देते हैं, हमरे चच्चा विधायक हैं, हम बीडीसी हैं, फलान धमाक बतावत है यार। फिर चले आओ, इतनी मार के हाथ पैर तोड़ दीन जा यार। बहुत दूर दूर से आदमी बुलवाइस, फोन कीस रहा वो, बहुत मारिस, कालर नहीं छोड़िस पूरा, बहुत कालर पकड़ के मारिस, बेइज्जती बहुत कीस हमार भैया। बगीवा, अच्छा रुको, बगिया पूछ के बताइत है, रुको। ए भैया, ए, कौन बगिया हो? ये मुट्ठन पुरवा बताओ, मुट्ठन पुरवा के बगिया बताओ, मुट्ठन पुरवा बताओ। अरे भैया, ये मुट्ठन पुरवा बगिया बतावत है, मुट्ठन पुरवा। लाओ ये हमका दियो बताई। अरे तू अब, हम तो बता दी, तू गलत से बता दे, हमारे आदमी अलग भिजवा दे, तू अपन बुला के हमें तुरवाई दो, हमरे चक्कर में होगा। नहीं, नहीं, तो तू बुलाओ। अरे भैया, जो का वो गोंडा से ये बहराइच रोड चले, सीधे जो बढ़िया तो जंगलो पड़त है, मुट्ठन पुरवा बगिया। अरे बगिया में चले आओ भैया, चले आओ, बहुत मारिस भाई। उनसे बताओ, नारायणपुर चौराहा से दहिने घूमे, फिर दहिने घूमे, तब बगिया आई, तू कहाँ बताए? अरे भैया, नारायणपुर चौराहा से दुई बार दहिने, तीन बार बाएं घूमते सीधे चले आए वहाँ। हाँ, जल्दी पूरा आदमी लेके आओ जल्दी से नहीं। हाँ। और जितने लफंगा सफंगा सबका ले आयो, देखा जी जौन हो यार। आवे, कह दो जल्दी आवे, ससुराल जब कैंसिल। ठीक है भाई, जल्दी आयो। जल्दी बुलाओ, हमरे वहाँ गाय भूखन मरत होई, जल्दी उनका। हाँ, आवत है, आवत है, आवत है। हाँ, हमार टीम ना जाए। चलो बैठो, आदमी लोग आवो जो तब दंगा पंगा जौन करे हो करो। हाँ, अब काम धाम में बैठो, तुम हल लेके, हम बहुत हल लेके है। हाँ, बैठो। हाँ। अब ये बताओ। हाँ। मेहरुआ तो आप सुंदर ये हो। ऐसे तुझसे क्या मतलब है यार? अरे यार, कहूँ हमें घटे ही करे थोड़े जाके, सुंदर ये कि करिया है, या कहाँ है तोहार? ससुररिया हमार? अरे जो कटरा बजरिया है ना, हाँ, हाँ, हाँ। वो बगलिया जो एक मोड़वा गवा है, वीरपुर के कुछ गौवा के कहा थे वहाँ का। अच्छा, अच्छा। घर है। हाँ, हाँ, वो पेट्रोल पंप, पेट्रोल का है, पंप आए कि टंक आए, वो का बोला जाता है वो? Pump, pump, pump. Pump. हाँ, वही पंपवा से। हाँ, हाँ। बस थोड़ा दहिने से जाए, आगे बाएं मुड़े के रहत है। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, तो अरे हमें हुआँ जाए के नाई है, वैसे पूछ लीन। तो तू बताओ, इतना तेज जात रहे हो, का भा, कई दिन भा मेहरुआ के गए? अरे कई महीना होइ गवा यार, का जाने जात रहे, बहरे से आने तो आज आने जात रहे हम। अरे यार। लेकिन यार, आज हमरो दिन खराब रहा, जौन तू मिल गयो हमारे रास्ता में। अरे को जाने के मुँह देख के उठन ना जाऊँ, तू भेटाए गयो, हमका घूमे निकरे ना तनी। ये देखो, उल्टा। अब ई बताओ, हाँ। तुहें जब कटरा जाए के रहा, हाँ, हाँ। तब तू ये जंगलवा में का करे आयो? अरे ओ भैया, हम चले गए ना सऊदी, हाँ। और सऊदी से आना 10 साल के बाद। अच्छा। तुम है वो भुलाए के हम बगियो बगियो सीधा दाबे चले आए हैं। तो भैया पूछा तो भैया छगड़ी वगड़ी चरावत रहे हुआँ कहाँ? अरे का मजाक करते हो यार? अब यह बातें हो गई तो लिल्ली घोड़ी चलाते हैं, लिल्ली घोड़ी। लिल्ली घोड़ी चलाते। अरे गाड़ी, गाड़ी। तब तुम्हें सड़क समझ में ना आवा, जंगल जंगल समझ, छगड़ी चरावत, भेड़ी वेड़ी चरावत रहे हुए ना, छगड़ी तो भेड़ी सही, लेकिन रात जंगले में रहे हो तब तुम्हें जंगले समझ में आवत है। अरे बंद है, बंद है। हेलो, का? अरे यार, तुम कहाँ पर हो? तुम हमें सही बात बताओ। देखो, हमसे मुराही ना करो, आवे को तो सही सही बताओ, तो हम तुम्हें रास्ता बताई। तू कहाँ पर हो? तब तू घर से निकले हो, तब तू चले गए हुआँ अहिरनपुरवा, तू कहीं धर्मपुर से सीधे। अच्छा, अच्छा, हम जाना तू हुआँ का करे पहुँच गयो अहिरनपुरवा। उ लौंडिया तुहें बर्बाद कइ देई बच्चा। उ लौंडिया तुका कौनो दिन कोठा के भाड़ बनाए के छोड़ी। हम तुहें बताए देइत है ई बात। उ कोठा के चक्कर में ना पड़ेउ तू अब। उ न बताई। नारायणपुर चौराहा पहुँचो, नारायणपुर चौराहा से होते हुए तक दहिने घूमो, हैं? तब ओके बाद फिर बाएं घूमो, फिर एक चक्कर दहिने घूमो, तीन चक्कर बाएं घूमो, बगिया में आई जाओ। चलो आओ फटाफट आओ, आ जा। जल्दी आओ यार, ओके आदमी आवत होइहैं, हमहूँ क देर होत है, कोयर कटिया करे क है, नाई करे क है, हुआँ पस भूखन मरिया जात होइहैं। संझा कहेन दूध तो सबे हलवा लिया था, कोयर लिया वहाँ रखो। हट, जल्दी आवत नाई है, इनहू बौखल हैं, ओरन तना एहू है यार। बस, बस, जैसे तुम हो, जैसे तोहर आदमियो है। भाई, पक्का तोहर हिम्मत तूरी जाई तो तूरी जाई आज। कैसे? हमरो फोनवा आवत है, रुक्या रहो, बताई थे तुका हम। बहुत उड़ी मारे हो। बतुआ ले, बतुआ ले। हेलो, हाँ शाहबाज भाई। अरे भैया, कहाँ पहुँचे हो अभी? अच्छा, नारायणपुर पहुँच गए हो? अच्छा, अच्छा, हाँ, तो नारायणपुर से देखो, एक दहिने रोड आया है। अब्बे भाई, 1 घंटा से नारायणपुर में। अब्बे तो उनका रास्ता बताए हुए कि दहिने बाएं घूमते आओ। अरे, तुम्हारे आदमी जो हरो गाँव में जो यहाँ लोखेवा करता, वैसे बढ़िया हमारा आदमी है, देखा करो। हाँ, दहिने घूमे हो। अब सीधे चले हो, सीधा है। है गाँव परी बा, गाँव से तलवा परी, तलवा से नहीं, दहिने घूम जाओ। हाँ। सीधे तो वहाँ से आओ बाएं, बाएं से दहिने, बस सीधे हमेटी पहुँच जियो तुम आई के। हाँ। तो बहरिया से अगवा ये हो तो मुट्ठन बगिया है, एकदम बहुत बड़ी बगिया, एकदम घनी बगिया लाग ही एकदम। वही में हम सब यहाँ दू जने बैठे हैं इकट्ठे, इनके जाए ना देने को, जल्दी उनका खेत तूरे तूरे खाए अब। अरे यार, बता दो कि एक ठो बांदर बैठा है बहुत ऊंचे, टावर कितना ऊंचे बैठा हुआ, पेड़े पे हाँ, दिखाई जाई। बंदरो देख लियो भैया, हाँ, दिखाई तो है। बांदर बताओ उनसे। इन्हें इतना तोहरा आँखी तो तू बांदर देख लियो। Un elefante muy elegante, la trompa muy larga, la trompa gigante. Muy larga. ये बात कौन बगिया हो यार? ये तो मोटरसाइकिल पंचर हो गया, तू मोंगरा मिला रहा, सोचा ना बे मार के इंटी इंटी मार के मारी तुमका, तो बेकार होगा, बेइज्जती ही ठीक होगा, फोनवा के सारे रखा नहीं है यहाँ। हेलो, कहाँ हो? देखा तो हमें। अच्छा, हाँ, हाँ, देखा ना, आई था, आई तो रुके रहो। तू कहाँ भैया? अरे, वो मार हो गया, मोटरसाइकिल चढ़ा दी थी, उधर हमरे काका के ऊपर। अरे यार, ये सब बड़ा मोट मोट डंडा ले आवत है यार, ये सब तोहार कौन आदमी आया है मामे के? अरे, हमार वो पतरका हुए यार, लेकिन ई यक्के मिलावा है करना, पाँच छह मिला आए तो यक्के अखले आई सी रे। अरे मरवाए डारो आओ हियाँ। खाते और कहाँ मोट मोट दिखाते यार? लेकिन यार यहाँ मोटवा डंडा लेके आवा है। मोटवा डंडा नाहीं लेके आवा है, उ लागत है हमरे व्यवहारिया के व्यवहारी है। मतलब हम तो जाने तहार आदमी पातर, तहार आदमी तूरा जी, तू तूरे जी है आज। फाइनल है भैया। ना जाबे, अब्बे दोस्त तुम्हें बताई थे यहाँ, अब्बे तोहार जौन होई तौन होई कि तो अबहिन माफी मांग लियो, रुपया दे दियो, चले हम जाओ। तो कहते अबहिन तू लंगड़ा लंगड़ा भाग लियो, अभी बहुत मौका है। लंगड़ाए लंगड़ाए ना भगबे, रुपया लेबे तू से तब जाबे। अरे बाप रे बाप, इस कितने बड़े बड़े हैं हो, हमें सबका बड़ा ली। तो बड़े हैं तो कौन कमजोर हन हो? नहीं, लौट चलबे भैया, लौट ये ना उखाड़ लेके आने को मैं ज्ञान ना यार, वहाँ हम पेड़ा वैसा लगे फाट पड़े ना भैया, लेकिन मार, मार हम ना जी भाई, ये सारे चलो, चलो, मरिए तो हक लिया, वैसे अब तू मार डाले जी, हम जाई। अरे, अरे बाप रे। ये 2 मिनट का फिर यार। अरे बाप, अरे, अरे रुको, रुको, सुनो, सुनो। भागत का है भैया? एक तोहरो आदमी हुआ, हमरो आदमी हुआ तो है, माँ। हाँ हो, हम जाने बगिया के रखवार तो ना हुए, कौनो अरे, कहाँ अपने आदमी हुए आवत है, यार? का बताई, हमार दिमकवा चौंधियाएगा, हमको देख हाँ, तो आज सब चौंधियाई तो दिमकवा ऐसे है। दिमाग के ढक्कन है तोहार। अरे, मार डाल, मार डाल। अरे बाप, अरे बाप रे। अरे बाप रे। अरे बाप रे। रुको, रुको पहले। रुक जा, रुक, रुक। अरे बाप रे। अरे कहाँ से तो? अरे उठो भैया, उठो, कौन बे आदमी? अरे बाप रे, अरे बाप रे बाप। अरे बाप, मर गए मैं। बाप रे दादा, इतना महीन का मारे डारते रे दादा। ए जगरो, तू काम बचावे के बुलावा रहा तो मारे डारा तो। ओहो भैया रे, बहुत मारे साहब जो एकदम पगलाई गा भैया रे। बहुत मारे से मार कर बुला रहा था, सब हमें का मारना तूर देन भैया। ए, तो हमरा चाचा के मार दे रे। हमरा चाचा के मार दे, छोड़, छोड़। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप रे बाप। भागो, भागो, भागो। अरे बाप रे बाप रे बाप रे। और गेल। अरे बाप रे बाप, मारा है। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे बाप रे। कौन में आदमी बुला लियो हो? अरे बाप रे, आपस में लड़े जात है दोनों मिला, हम कहन कि बचाए ले हैं, यही है हमार। पूरा तू कुल कर जर तू आ, कुल कर जर तू हिन हुओ। तोहरे आदमी को देखा जाता, कूद कूद मारत रहा बार बार, देखा है। पूरा देहिन लथपथ कर दिस ये पूरा। फलान धमाका बतायो। वाह, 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 मारा था, देखा था। हैं? मार लिया। मारो। लड़ो। मारो, मारो, मारो। मारो। मारो, बहुत मारे हमें सबका, आप मारो। अरे दादा, सबे मारो। अरे बाप रे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, ये तो मुंडे भाग, भाग। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप रे, मर गए। अरे बाप रे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप, झगरुआ का होइगा? देखी तो। अरे हमार झगरुआ। अरे का होइगा? आए, तू जिंदा हो? अरे, उ रुपयवा दी, सब भागा जा, उ रुपयवा दी। 20 रुपयवा ली लीन, तब जाए दीन उनका। अरे, चलो अब। चलो, खर्चा पानी हो, चलो, चलो, चलो उधर। और लंड मार, गोर नाई चुरान ना, अरे, चलो, चलो, चलो। जा रही हूँ। अरे, लागत है 100 रुपया चक्कर भैया, आज उनका पंगा लइ लीन, झूठे नखरा बना लीन कि गोड़ मार टूटा रे, दवाई हमें चलो, तू जलेबी खाओ, पहले जलेबी तू चलो, लाल जलेबी खाओ, हम दही जलेबी खाबे, हमार दिमाग से गरम होइगा, रात साथ खावा रहा। हमार नमक जलेबी खा।